अरे मरि जाब यही जड़वा महिया, हम मरि जाब भैया, काहे तोरे सब जबरदस्ती जबराई पेले हो मेरे साथे? ना डार पनिया, ना डार। पकड़े रहो भैया, कस के पकड़े रहो, दहिजरा पूत के हिले न दिहिस, हिले न दिहिस, नरक या झझकत है, किनारे बैठ जाए तो उल्टी जस होइ जाए। बताओ ये नहाइहैं न हरामी, इनका नहाए महिया मरा जात है। आज तुम्हें रगड़ रगड़ ईंटा से रगड़ब आज, नीक कइया से रगड़ब कि तोहार कुल काई छूट जाई। नब्बू लाल, ई जान लियो, यका खत्ती हम थाने में जाब, ठीक है? मुकदमा लिखवाइब तोहरे ऊपर, तोहे हम गाँव रहे न दियब सुख से। जाने रहो, तू दुई जने मिलके हमरे मौत के जिम्मेदार होबो। यका जान लियो, जब ठंडा पानी हमरे ऊपर पड़ गया तो प्राण निकल जाई सारे। नब्बू ललवा, काहे नाहीं समझती तरे? अरे मझिला, गिरधारी का काहे एकदम हलाल कइ डारत बाटे तोहरे सब? जाड़ है, रहै दो, बस होइ गए। अरे दुई लोटा डाल लिहिन, जान लियो, होइ गए इनका स्नान, ये कंकड़ी स्नान कइ लिए, यह बहुत है, रहै दियो भाई। जा बाबा, ये दहिजरा पूत रजाई में जैसे गोड़ धरत है, जौनी में झझकत है कि तोहे का बता दे। हाँ? मने नेकुना नाई दई जात, जब बगली बैठ जाए तो उल्टी होइ जाए। यतना गंधैला मनई हमरे करम में पता नाई कहाँ से लिखुटा। पूरा ठंडिया ठंडिया इनके यही पानी नाई परत। जब कहूँ गलती से मने का बताई दी तुमसे, कपड़ा उपड़ा नेकुनक लगे चला जाए तो जान पड़त है नेकुनवा बरवा जर के राखी होइ गए। यतना ये गंधैला बाटे। आज इन्हें रगड़ रगड़ इनके देही में जतना काई है कुल छोड़ाए तो मानब, चाहे हमें दवाई करावे के पड़ा लगे से। आज गिरधारी तू बाज गयो नीक के, बहुत अड़बंगे बाज गयो तू। तोहे नहाए धोए लिए चाही यार, इतना नीक घाम होत है भाई, तो इतना जड़वो नाई है। तू यार अति के हो, यह में नाई गंधाए झझके चाही। बड़ा भयो श्रेष्ठ होइ गयो। अब अपने खरती नाई तो कम से कम मेहररुआ के ऊपर तो तोहे कुछ दया दिखावे के चाही। बड़े गंधैला आदमी है तू यार बे। या नहीं नब्बू लाल के जाती हम फंदा मा आयन है, अगर हम जिंदा बच गए ना एक बाजी मा, तो यका खरती हम बवाल करब, चाहे हमार कुल धन संपदा बिक जाए सारे कहिया, इनके खिलाफ हम करब मुकदमा। ये दुई जने मिलके हमरे जिंदगी के साथे खिलवाड़ करत बाटे। देख लियो यार, तोरे सब बचाओ कौनो मेर। जहाँ रे ददई रे, बड़ा ठंड लागत है, छुआ के सारे गोड़वा हमार भाग जाई रे। नहीं, नहीं, नब्बूलाल भैया, तू डरायो ना, डरायो ना, ये जाए थाने पन का तू गोड़ तूर दियब हम, ठीक है? ये ना लंगड़ बना गैलरी में बैठाए दियब। तू चिंता ना कियो, बिल्कुल ना डरायो, पकड़े रहा नहीं। अरे तो मझिला, अब छोड़ दियो, रहा दियो, कहूँ मामला ना होइ जाए, कौनो ना हुआ के चक्कर में कहूँ इनका तर तबीयत ढेर खराब होइ गई तो तोही झेले के पड़ी मझिला। हमार कहा मानो, अब छोड़ दियो नहीं, पोंछ पाँछ के ले जाओ, तेका घामे बैठाओ, थोड़े सेक साक दियो, दिया हुआ ना बवाल में बाझो ढेर। अरे तू का जानो बाबा, हम तब जानित है, हमार जियरा जानत है। आज 2 महीना के दिन बीत गए, दहिजरा पुतऊ, राती में जब कहूँ अचानक में आँख खुल जाए ना, तब तुमसे हम का बताई, कवन इल्लतिया से गंधात बाटे, हैं? यह में नाई ठिकात, जैसे साफ सुथरा रहे मनई तो तेका ठीक रहत है। अरे तो मने साफ सुथरा राखे चक्कर में तो मार डरबे, हम मार डरबे। दिया की जइया हमार कसमा नाई है, बहुत ठंड लागत है रे। छोड़ दे, चल रहा दे, बस होई गए तुअर वाली, अब छोड़ दे।